और घटवा में सब के ले गवा हमार? चाचा। हाँ भैया। अरे चलियो, आज मंगलवार है, हुआँ आइस खाए भंडारा। हैं? अरे मंगलवार है, घर खाना वाना बना है, नाहीं बना है? कहिया, आज है मंगर? और का? अरे यार, तब तो चले घरे रहा यार। बैगन वैगन तूर के भेजवाए दियो मंडी पर। और आज चलो हुएँ बढ़िया खावा जाई। हे भैया, तो यार घर अपने बताई दी, कहो फोन करके। फोनवा के बताई दियो। कह दे कि खाना ना बनावा यार। खाना आज ना बनोइहैं। आओ, हुएँ चला जाए। हुएँ, अरे आज कई जगह लंगर लाग है। अच्छा। हाँ, और हुआँ पहले छोला चावल है, और हुआँ पूरी चावल और मुट्ठी है। ए, और कुछ है? ये हलवा लाग है। अरे वाह यार, तो भाटा वाटा धई दे हम। भाटा नहीं, भटवा तूर लियो और तूरे के बाद में फिर तूर लेबे, नहीं तो वहाँ चुक न जाए। अरे अबहीं कहाँ चुक जाई, अबहीं संझा तक भंडारा चली। ए, लेकिन यार, तू गुड़गुड़ गुड़गुड़ होत है पेटवा हमरे। कल यहाँ अबहीं भंडारा हुआँ खाए का आने उनके यहाँ। बिटिया बियाह रहा, कल यहाँ खाए का आने, तू गुड़गुड़ात है। अतना काहे खाए लियत हो? खनवा फ्री रहत है, पेटवा तो तोहार आपन रहत है। अरे अब का बताई, हम खाए लिहन और रोज रोज कहाँ मिले अतना नीक नीक आइटम। सुनो बताई, पहले चलो दवाई ले लियो, ओके बाद चलो खाए। ए, दवाई वाई नहीं, एक ठो गोल भूसी आवत है। गोल भूसी? हाँ, वह चलो कहूँ ले ले 2 रुपया का, वह फाँक ले। तो ले लियो, चलो। भटवा तो हमार तुरवाई दो। अब भटवा तो चलो फिर आवा जी, तब तूरा जाई। तू एका पकड़ो, हम भटवा हाली हाली तूर ली। लाओ तूरो, लाओ लो। यार भटवा हमार के तूर ले गवा यार। ये तो ना भटवा यार, एको देखाते नहीं, सब बतिया बतिया लाग रहे हैं। सुबेरो कलिया संजोग देखे ना, बड़े बड़े लाग रहे हैं। कोनो चोराए लेगा का? का बताए यार, बहुत हम कचाए गए हैं गाँव मोहल्ला से यार। कहूँ देखाते नहीं, कहूँ भटवा से बतिया बतिया देखाते पर कना का होई? देखो बा, हुआँ एक ठो लाग है, देखो, देखो। एक तो नहीं देखात है यार, सब चार ठो काना काना भाटा छोड़ गवा, सब निकला निकला के। ये लो। लाओ। ए यार, ये तो मंडी में बनाई जाए। काना है का भटवा? देख लो, देख लो, तुहिन देख लो। अब यहाँ कहबो कि हम झूठ बोलित है। हाँ, काना है जाना। अभी मंडी वाले लेहैं, तू बताओ, लेहैं मंडी वाले? आगे बढ़ो, देख ली बहू। सुनो, या महनिया का बोलते, जहाँ काना है, वहाँ पर माटी भर दो। काहे से हमहिन बहुत नीक हन और सब ज्ञान बनित है, सयाना तो बनित है। मंडिया वाले आँखें मूंद के तो लेहैं ऐसे। मंडिया वाले के यहाँ ऐसे पहनाए दिहो।